तो लखनऊ जाए, कहाँ जाओ, गबो नहीं करे यार। यार, अभी ना जाए, पर कुछ काम है घर में, इसलिए अभी ना गया। 2-3 दिन में निकल लेंगे। जाबो लखनऊ तो? हाँ, हम चला जाबो यार, मैं पढ़ाई चला था यार, रूम वूम देख के आया, ना चला जाबो 2-3 दिन में। बहुत सोया हो यार दोस्त। का करी यार, कोई काम धंधा ना है, तो फिर छोड़ देते हैं। और ठीक है? और सब बढ़िया, अपने बताओ। बढ़िया है, हमारा बढ़िया। चाय वाय पिया लाओ यार, कबो। ये तो बहुत बड़ा बात कही है दोस्त, आज एको रुपये में बोहनी नहीं हुआ है यार आज। यार, आज 100 रुपये लगा कर बना रहा था, तो रिक्वेस्ट किया, लाओ यार। एक जुगाड़ है मेरे पास। बताओ। बेचौना दुकनिया खोले है ये है। हाँ, वो तो है, खोले है। लेकिन खतवा हमार बंद कैसे उधार दिया तो ना है। अब तुमको ना दिया तो हमको ना दिया, हम वो भी दुकान काफी दिन से नहीं दिया। हाँ। हाँ। लेकिन चलो, बस चूतिया बनाई था, ऐसा है ना? हाँ। हम तो जानत है, हाँ। लेकिन अब तो ओकर नाम बनाई देखी, हाँ। कहते ऐसा है कि भैया हम अकाउंट में पैसा गूगल पे कर देता हूँ। हाँ। और ओकर क्यूआर कोड वो ना लाग है। और खाए से पहले ना बतायो। हाँ, हाँ। खाए जब जमा पे जब तो हम पहले चलाए पे। हाँ, खाए ले बस कि मेरे पास नगद ना है। तू कहो ना, हम चलाए पे। हाँ। हाँ, तुहार का पहले तो चावा भी बोले, हाँ। चावा बोलब हम। हाँ। ओकरे बाद हम निकल लेबे। हाँ। तो बोले हम ही बोले, हम कह देबे कि मेरे पास गूगल पे है। अरे बोले कह दी। करे को तो करवा ही लो। तो चला जाए? हाँ, चलिए, ठीक है। चलो, पिया। चलो, आज मचे दिया जाए। झगड़ा हो जाए, पीहू हो जावा जाए, कमो हो जाए, पी लिया जाए, पैसे बनाए जाए पूरी। हाँ यार, देखो बेचौना दिया थे उधार, उधार की नहीं। का बेचावन? बैठो यार। ठीक है, लुटावन। बाबू, चाय पिया डारो। बैठो, बैठो। और मुन्ना दादा, का हाल? ठीक है, बढ़िया चाय बनायो। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक। सुना है तोर चाय बड़ा मशहूर है दोस्तवा। अरे, बहुत दूर तक के। हाँ। हाँ। अरे, जैसे वो ढबवा मशहूर है सुभाष वाला। ना, उतना मशहूर ना है। हाँ। हाँ, लेकिन ये गौवा में से आदमी आवत है, बहुत मशहूर है। दुकनिया के पोजीशन देख के तो हमें ई लागत है कि तोहर 100 रुपया के ना बिकात होई दिना भर में। नहीं, 30-40 रुपया के बिकात है। 30-40 के बिकात जाता है? अच्छा। घर वाले खाई लेते हैं कोई? ना, घर वाले ना खाते, आदमी खाली खाते बस। अच्छा। ये गैस और टूटा है तोरे? गरीबी है, जानत ना हो। हाँ, बिक्री बंद। लागत है आज बड़ी भैया। लुटावन? हमारा आज की अच्छा की मिली यार। कहाँ रहन की चाहवा ना क्यों रे, तो आज की नहीं बात। ये ले, ना। बाहर देश, बाहर देश लागत है, जल गया। बरी का है, बरी का। आँखें नहीं देखे, बस ये ले। ए, चला यार, फिर चाय पानी। गरमान का चाय पिया बस करा था यार, वही में। बैठो, बैठो, बैठो। लागे था, चाय गरमा, ये तो चूल्हा से, मतलब, गर्म हो अरे यार, अरे ये तो वैसे गैस जला था, इतना महंगा गैस है, तेज जलाई थी। पैसा नहीं देबा, आराम के पिया देबो का? अरे यार, कुछ बोला यार। मारो ना, मारो ना। ऐसा रखे ठंड, ठंडी, आछी माछी, हम बैठे जाने का, कुछ मुँह ना, कुछ पिए लागे, चाहे यार। अरे, वो कल्हे क पकौड़िया हुआ, यार, ताजा है। जलेगा तो क्या खाते हैं? कल्हे क पकौड़िया हुआ, ताजा। अच्छा, चाय पिया, फिर पियाओ। ज्यादा समय ना है हमरे। पकौड़िया कल्हे को तो चाहवा का पे हुए। हाँ। चाहवा आज नहीं के हुए? नहीं, ये आज जो समूह हुए, वाकर। अरे, चाय दे यार, भाषण ना दे तो कहो जाए, या 72 दुकान है, समझ में आवा। पैसा देना तो पैसा लिए कोई तो पहले चर्र चर्र मंगी है। रुको यार। छोड़ दे। इसको दे मनाई दी, शीशे गिलास। शीशे गिलास धोए वाला नौकर ना है यहाँ। हम तो नौकर तू ही ना, हम रात में रिश्वत खाते ना। इस मारम नौकर का वो दुकान के मालिक पियो तो पछताओ, और ना पियो तो पछताओ, पी के देख लियो। अच्छा मुन्ना भैया, ये दुकान मालिक दिखा दे दुनिया का है। ये तू ना जाने था, अरे तो बाहरी हो तो कहाँ जनबो? मालिक कोई और है, नौकर हो। हाँ, भूख लागत है। नौकर से खाई तो तू अरे चाहे तो बेकार है भाई को। चाहवा पी लिया, रुपवा दे दियो। बेकार है। अरे कोई हराम का खाता है। पैसा लागे मुन्ना भैया, हम ना फेंकब। फेंक दियो जोनेस के यहाँ। अरे सिगरेट उगरेट और मिली कुछ? अरे भैया सिगरेट उगरेट? अभी आवत है कंपनिया से। भाई ना दुनिया। क्या है ना हो, आवत ऐसा है ना? दुनिया तो हमें लागे तो कुछ होइए ना है। सुनो बताओ। चाय मिल गया था। का है? नहीं दिखाते भैया। सिगरेट आवत है। ऐसा है ना? हाँ। हम चले थे हमारे दुकानिया पीट में सिगरेट। हाँ। और हम चलिए वहीं चलो, चलो। रहेंगे तो खा लेंगे। का? पैसवा? कब, क्या पैसवा? क्या पैसा? हम चाय बोले रहे? अरे बोले रहे, ये तो हो। हम चाय बोले रहे? चल, गिलास धो। चल। बैठ। जे चाय बना रहे उनका पकड़ लेके आओ ना। भाई चाय। हम चाय पिया लेकिन बोल रहे हैं। मार दो। चाय पी के हुआ। लेबर हो तो लेबर नहीं है, मारे के बताओ, मारे के बताओ। अच्छा ठीक है, तो अपन पैसा लियो ना। हाँ, तो पैसा दो। लाओ, गूगल पे कहाँ करें? गूगल पे नहीं चलाई थे। ना, तो हमारे पास नगद रुपया ना है। तो कुछ ना गिरा दो। ना, तो हम चाय नहीं बोले ना, हम देहू तैयार है तो गूगल पे कर भाई ना। गूगल पे चलाता ना तो कमा तो हमरे पास नगद ना है तो कहाँ देगी? नगद दो। ना, नगद ना है मेरे पास। मोबाइल, मोबाइल ना, दे दो। राइट है। ना, मोबाइल ना है, बोले थे, जाओ, बोले रहे हैं। जाए दे, जाओ, करे भोजन कर लीजिए। ठीक है, मुन्ना दादा तोहार शिकायत जाओ, बताए दो, मुन्ना दादा बोली मुन्ना दादा तो चला के मंदिर के मांगी पैसा। जाओ। मुन्ना दादा डर लागत है। हाँ, जाओ, बताए। तुमका बताए। ठीक है, जाओ।